केतना अच्छा हमरे लोग के तुक बैठ गए नहीं, जौन सथवे निकरा गए अपन अपन ससुरारी छोड़ छोड़। हाँ, बताओ ले हाल, जेकरा तीन तीन भौजाई हुए, ते अपने ससुरारी में खटे मरे जा रहे हैं। गेहूं कटाई, का घर के काम काज, दुनिया का चौका बर्तन, सेवा सत्कार, दुनो जून बनाए बनाए उसिन उसिन पिलाओ सबके। हाँ, जीव का जरे भाग आए नखरा बनाई के, कि हम जाइत बाटा अपने हम नैहरे, ठीक है, जा तब आइब। है हाल त हमरा रहा दीदी, उहे हाल रहा। ई गेहूं कटाई ना, माँ जान निकाल के छोड़ा। इहे से ना हम भाग आएन, मने यही घामे में किए मरे जरे जाई। और ऊपर से जौन घर के काम काज रहा तौन अलगे। बुढ़िया का कहती, "ए दुलहिन, सौकेरे खाए बनाई लियो, सौकेरे सूतो, और सौकेरे 4 बजे उठ के और खाना पानी बनाई लियो और काटे जाए का है।" अरे दादा, हमार तो दिमागवे खोपड़िया नाहीं काम करत रहा दीदी। हम कैसो कैसो अब का करी? त हम कहन हमारा माँ आवाची ही, हमें भेज दिया हमें हमरे घरे, हम अम्मा का देख के और सेवा सत्कार कई के चली आई। हाँ, हम बहाना मार के चली आए दादा। अरे गुठली, तोरे तो खेतवा बारी नाहीं है, तोरे कौन परेशानी रहते, काहे भाग आए? अरे दीदी, तुम्हें का बताई, आज 2 साल से यही मरी जरी था, परेशान होई गन। ई खाना बनावत बनावत इतना बड़ा बड़ा नाखून किए रहे ना, कुल टूट के झेरी गए पानी में काम करत करत। हाँ, एक तो हमार आदमियो नाहीं बाटे, परदेस है, अउ नाहीं हमार जीव लागत रहा। तो जब सुनन तोहरे लोग आवत ही, बस हमहू बहाना मार के भाग आएन अपने घरा से। हाँ, हम कहन, जाए दियो, हमार बहिन लोग आई ही, कुछ दिन थोड़ा रहा हुआ, हमार मन बहुत उचाट पड़त है, बहुत घबराहट हुआ था, ये कुल हमहू बहाना मारेन, हमहू भाग आएन। हाँ, का करी, कचाए गएन एक ठाए रहे रहे। नहीं, नहीं, गुठली बहुत बढ़िया करे, जौन भाग आए, तीनों बहिन ऐसे मजे से रहा जाई नैहरे में। हाँ। अरे दीदी, दुआरी अब खड़ी रहबत कि बलैबो करबो अम्मा का? कहाँ बाटी अम्मा? ई भौजइयो नाहीं तीनों देखात हई। बलाओ, बोल कि हमरे आई गए। अम्मा, ए अम्मा, अम्मा हो, कहाँ बाटियो? आई गई तोहार तीनों लाडली बिटिया है, अम्मा। अरे बहिनी लोग, बड़े अच्छे समय आई बहिनी। आओ, आओ, आओ। ना फोन, ना फान, ना बतायु, ये ऐसे अचानक कैसे आए परियु? अरे अम्मा, ये जानो, आए परे ना और का जी लुकवाए, लुकवाए। दुलहिन, ए छोटका बड़का मझिलका दुलहिन, हमार तीनों बिटिया आई, दुलहिन आओ, पानी दाना ले आओ, दुलहिन। भौजी नमस्ते। खुश रहो बहिनिया। अरे दादा, अरे दादा, ये ललकी, ई माई लोग ई बयरिया में कैसे निकल परी? का बताई है बड़की जीजी, ई में वैसा असकत लागत है, कौनो ना काम काज करे के मन कहत है, और सिर्फ दिना भर में घूम घूम के नींद आवत है। और ये लोग का करे का आई गई काम में काम बढ़ावे। अब का करा जाई दादा, अब तो और नहीं, वैसा नहीं बदा हुआ रहा सूते बैठे, तब तो और नहीं बदा हुआ ही। ए भौजी, अब खड़ी खड़ी मुँहे निहरबू हमरे लोग के, कि लाइबू मुँह में कुछ डरबू? जाओ, जाओ पकौड़े उकौड़े बनाओ, भिड़ो, जाओ चूल उल बारो। भौजी काहे ताकत है हमें खड़ी होई काई? हाँ? ताकव ना, हमन के खवाओ पियाओ, हमें सब में लागो बाछो, जाओ, जाओ बनाए डारो बरहो बिंजान मियावा मिष्टान, जाओ। हाँ भौजी, मने रोज रोज नंदी नंदा आवत हईन, जाओ नीक नोहर कुल चीज बनाए बनाए हमरे लोग के खवाओ। भौजी, हमें गोभी और आलू बैगन के पकौड़ी खाए खाए, हमें बहुत मन कहत है। हम अपने ससुरारी बनावत रहे, हुर्र होई जात रहा। एक ठो दुई ठो खाए मिले, ज्यादा ना मिलत है। भौजी, जा बढ़िया के बनाए डारो, और तनी सईगर बनाई, आज हम तनी ढेरे खाबे। हाँ, हाँ, बहिनी, जाइत है, जाइत है, भैया बनाइत है। हाँ। हे ललका भौजी, आई ले हमरन का सामान, जाओ कमरा में धई दिया, और इकट्ठा हमरन का बिस्तर लगाए दिया, हमरे सब इकट्ठे सूता। हाँ, हाँ, रे दुलहिनिया जा, जा पकौड़ी कड़ी छान डार, नाश्ता पानी कुल ले आ, हमरे बिटियन खातिर खाए लिया, ओकरे बाद इनका सामान ले जाके हमरे कमरा में धई दे, आ तीन बिस्तरा लगाए दे हमरे लगा। इन्हन कुल हमरे ही पास सुती हमरे कमरा में, फैलाहर रही वही ठीक रही सुती अपन। अब नंदी नंदा हुआ तब अब थोड़ा लागे बाजे तो परबे करी। हाँ, हाँ, ठीक है, सासू अम्मा लेके जाइत है, लगाई देइत है। अरे अम्मा, तनो कौनो काम हुआ, हमरे सब रहत रहन, तब यही चोटी तक करा जात रहा। केहू के गोरा थोड़ी ना जात रहा। अम्मा जनते हैं, कितना काम करत रहे, हमरे कितना काम तय करावत रहे हमरन से, नहीं? ई कुल काम मामूली हुए, हमरे सब कितना इतना करे ही, कौनो उनाई बात अपने नैहरे में। अरे बहिनी, वह दरिया ना कराए होते, तो आज कैसे तोहरे लोग के पैठरिया लागत? ये कहतिन तोहरे ससुररिया वाले कि भड़निया भतार काटी, एक काम नहीं अपने बिटियन से कराए रही। तब तो जानो आज पैठरिया लाग जाता है, नहीं मेरे मूड़ी पे, हमरे कपारे पे जमी रहती हो। गलत कही था बिटिया? नहीं, नहीं सासू अम्मा, एकदम सही कहा थी। आज तोहरे ही सिखाए समझाए, तोहरे ही काम बूत कराए, इनके लोग के अच्छे से गुजारा हुआ था। नहीं जानत नहीं हूँ, जेकरे हाथे में हुनर नहीं बाटे और जेकरे पास पैसा नहीं बाटे, तही के तहाँ केहू के कदर नहीं है। हाँ, बहुत अच्छा करे रही जौन अपने बिटियन से सारा काम काज लिया थी। बिटियन के काम काज सिखाए पढ़ाए बहुत जरूरी है, बहुत जरूरी है। ए बच्ची लोग, अब ठाड़े ना रहो, बैग धई दियो, जाओ हाथ गोड़ मुंह कुल धोई आओ, इतना दूर से आई थकी हारी। और तोहार भौजी लोग नाश्ता लगावत ही तोहरे सबके खत्ती, ठीक है? ठीक है अम्मा। अरे मोरे दादा, इनके लोग कब आई? आही पीही डुडुआही तो आई, और कौन काम बाटे नैहरे में? हेलो, का हुआ? का फोन किया? गया है, हाँ? अबहीं दुइया रोज नाई भा, अब फोन, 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 फोन करे लागे, हाँ? आखिर प्रॉब्लम का है? का प्रॉब्लम है? अरे जाने मन काहे गुस्सात है, जानत हो यार कटैया है। ये तो कटैया है तो हम का करी? गेहुआ धनवा के सथवा मुँह जाई कट जाई, वैसे हम कटी का है। अपना हमार तबीयत खराब है, इसे हम नैहरे आए हैं। तो दहिजरू पूता नहीं के हमें आराम नहीं करे दिया था यार, हाँ? अब आवती, मने हमार अम्मा इतना अवाची बा, इतना तबीयत खराब है हमरे अम्मा का, और तुम्हें धान गेहूं परा बाटे, हम नाई काट वाट पाई जानू, हम अपने महतारी सेवा करे आए हैं, सेवा। अपने महतारी चीन्हा थे, हमार महतारी, हमार महतारिया, और हम अपने महतारी ना चीन्ही, जौन हमें 24-25 साल पाल पोस के बड़ा करी सी, ऐसे भुलाई जाई? काहे? तोहरे तू भुलाई जाता, हमहू भुलाई जाई। अभी ना आए पर जल्दी हमार महतारी नाई ठीक रही। हाँ? भौजाई हमारी इतनी परेशान है, इतना काम काज, महतारी बीमारी, वका देखा है कि केका देखा है, तो थोड़ा बहुत अगर हम ही हेल्प कराई लेबे तो कुछ हो जाई। ये से रुकी हन और हमरो जीव नाई लागत है, अपने हैये नहीं हो परदेस है, तो हम जाए के का करब आखिर, तू ही बताओ। हम वैसे घुटी तो है, वहाँ घुटी तो है इतना ज्यादा कि का बताई, से हम भागे आए हैं कि थोड़ा हमरो दिमागो का हल्का मिल जाई। 2 दिन भा ना आए, तैसे आओ, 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 आओ। हाँ, मने हम इंसान ना हुए, एक ठान रह रहे हमारा जीव का चाहे जात है। अम्मा तेरे तबीयत खराब है? अरे तो अम्मा तबीयत खराब है, मानी तो है। तो का उन्हें देखभाल करे वाली नहीं ना इनका बिटिया, हमार नंद, अपन करिया धरिया का करे का है? हाँ, वैसे भी अवाची ना आए बाटी ना। हमार अम्मा तो इतना तबीयत खराब है कि तोहरे लोग तो आए नहीं देखा, और हमरे सब आए हैं तो ऊपर से हमेशा का रुका नहीं दिया था, हाँ, नहीं का, इतना ज्यादा हमरे अम्मा का तबीयत खराब है, और ऊपर से हमरा तो तबीयत नहीं ठीक है, तो तोहरे माई हम कैसे देख पाई? आइंदा हमरे लगे फोन लगाओ ना, बताई दी था, तोहरा कटैया, कटैया तोहरे गाड़ी घुसिया दिया भाई। हाँ, अगर फिर से फोन करे तो। काटे काटे दिन का करे कहा जाता है, हमरे सबके जीव का नरक होई जात है। हाँ, हमरे सब मनई मनई नहीं हुए, अरे कटावे का मनई तनई लगवा दिया कि हमरे ही सबका मनई तनई समझ पाओ। हाँ, बियाह करी ना कटावे कत्ती हमार माई, हमार माई कटावे कत्ती बियाह नहीं करी ना। हाँ, मना हुआ मनई तनई लगाए के कटवाओ, पर हमरे भरोसे ना रहो, बताई जाई था। हाँ, नहीं काई, रखा फोन, रखा, आइंदा फोन करे ना, बताई दी था। हाँ ना, फिर हमसे बुरा हुआ ही नहीं, वो जुल्फिया खींच के मारा। अच्छा, तो ये लोग कटैया के नाते, जू लुकुआवे के नाते, ससुराल छोड़ छोड़ नैहरे बिराजत ही। ए भौजी, का सोच में पड़ गई? होई गा नाश्ता वास्ता खाना पनिया? लाओ, लाओ, दियो, खाई, भूख लागत ना जोर का। हमारा इतना जोर के भूख लागा है, पता नहीं का सोचत विचारत ही मटका भौजी। जनी कपड़ा के लगाए रहे हैं कि हमार कपड़ा सारा धोए डारे, 10 दिन के बिटोरिया रहा, कहे लाओ लिए जाई भौजी हमार धोए दिए हैं। पता नहीं है धोई टांगी कि नहीं, कौन पता है, अभी देखे के पड़ी दादा। कह रहे हमार कपड़ा प्रेस कर दियो। दू कपड़ा रह दिए रहन छोटकी भौजी का प्रेस करे का, पता नहीं प्रेस करी कि नहीं, बिना प्रेस करे हम कपड़ा नहीं परी, चिरमुराई जाला। ए मोटकी भौजी, हे, का मुँह बाय सोचत है? ई देखो, कैसे सोचत विचारत है, सुनत नहीं ही। ए दीदी, हम तो कहते वो लुक्का निकाल चुलिया में के, हम घुरी हंसते, तब तो सुनिए। हाँ, पता नहीं कौन का दिमाग बुद्धि कौनी ओर फेरे ही, सुनत नाव नहीं लेत ही। मोटकी, ए मोटकी। हाँ, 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 नंदरानी, का होई गए? का ना करो, जल्दी जल्दी नाश्ता पानी दियो, अगर मने खाए जूनी हो जाई। लाओ दियो, हमरा सब खाए की भूख लागा है। आ का सोचत विचारत ही, एकदम बड़ा नहीं सुन पावत ही। जाओ दादा, हमार महतारी कान कैसे तुम्हें झेला थी। हाँ बहिनी, देख, रुक जाओ। तोहरे लोग जब से आए हो, मारे हो, हमार होश उड़ाए हो। हम काव कही, काव सोचित विचारी था दादा। बताओ ले हाल, 10 दिन का बिटोरिया कपड़ा केहू धरत है, लेकिन हमार नंदी नंदा धरत है। नैहरे आवे लागिन, बिटोरिया कपड़ा उठा लाई। चलो, भौजाई लोग, नौकरा लोग तो हइये हैं, आपन धोइहे कचरिहे। हाँ, तब से बिरान हैं सुबेरवा में ही कपड़ा में, लेकिन अभी तक छाट के आराम नहीं। ऐसी नंदी नंदा भगवान केहू का ना दिया। हाँ, दू रोज में मारे ही कछाइन कई के धई दिया। अब कुछ रोज और रही है ना, तो हमें लोग के उच्छिन्न कई के छोड़िए, उच्छिन्न कई के। हाँ, मारे इतना कचवाई के रख दिए, इतना कचवाई के कि का बताई, जौन फरमाइश बा, बेचारी बड़की जीजी जौन करत ही पूर खाना पानी तो ना लगे, और जौन इनके सबका हमरे सब सेवा पानी करे जाते तो अलग है। ऊपर से गड़िया पाई के कपड़वा धोवा जात है, जौन पहिरे ही है, जौन के पहिर के कुल लायक धरे हैं। बताओ ले हाल, बियाह कई दो तब्बो ना आपन कुल करती धरती। बिटोरिया के कपड़ा लेके आए हैं धोआवे का। जैसा और भौजाइन के कौनो कमवे नाई बा, उनका लड़के बच्चे नाई हैं, अपन घर दुआर नाई बाटे, अपन कौनो काम नाई है, नहीं सबका अब काम करो। एक जनी होता एक जनी, तीन तीन जनी का थाम हो दादा, तीन तीन जनी का। देखो कई दिन रहत है, मरिया हमरे सबका जीना हराम कई दी है, जौधिक रहिया तौधिक। अरे छोटकी मझिलकी, अब सिक्के के पहरुआ उलट जाई, अब जीना हराम हुआ लोग नाई, जीना हराम हमरे लोग करा जाई। का मतलब है जीजी तहार? मने हमरे सब उनके सबके जीना हराम कर पावा जाई? अतना हमरे सबके अंदर हिम्मत है दादा? तीनों खातिर ये आई अपने घरा से। अब देखो हमरे सबके मार के ही मेरे दम ली है। हाँ, बिना मारे तो नाई जाए वाली ही यहाँ से। अरे मझिलकी, ये लोग ना कटैया के नाते अपन घर दुआर छोड़ छोड़ के लाए बाटिन भाग भाग, जी लुकवावे के मारे। अरे जीजी, तो हमहू जानित है, कटैया चालू होई गया ना, ये चंदवे भाग भाग आई कि अब खेते में जाए के काटे दावे के पड़ी। और यहाँ हमरे सब घरहू करा जात है, बाहरहू करा जात है, हमरे सब कहाँ जो लुका लुकाए भागी, हमरे सब नहीं मनई हुई। अब तनहू तीनों जनी पहुँच गई ऊपर से मूड़ी भार, अब हमरे सब कहाँ जावा जाए, हमें सबके नहीं जैसे काटे दावे का है। बस उहे मझिलकी, उनके कटैया है त का हमरन के कटैया नाई बाटे? अब कान खोल खोल सुन लिया तोहरा तीनों जनी। हाँ, जैसे हम कही त बस वैसे कराओ। अब देखो, ये लोग के ना दुम दबाए, बिना कुछ कहे ये लोग ना भाग भाग जइहें अपने अपने घरे ना, त हमार नाव बदल दिहू। हाँ जीजी, का ऐसन करबू कि वे लोग दुम दबाए भाग भाग जइहें अपने अपने घरे? हाँ, उहो बिना कुछ कहे सुने। ऐसन तो नाई हो सकत है जीजी कि हमरे एक छोड़ के चली जाए, मने हमरे यहाँ ही जाए कती। अरे छोटका, अच्छे अच्छे देखा है, अनहु लोग के देख लिया जाए। बस जैसे जैसे कही था तैसा तैसा कराओ। दुलहिन, तोहरा लोग यहाँ ही हो, और हम तोहरा लोग के बाहर में हेरी थे। सासू अम्मा, कुछ काम रहा? अरे दुलहिन, काम नाई रहता और का। ए दुलहिन, कही था ना कि आज तो जानो दिना बीत गए, अब बिहान सुबेरे उठाओ, ओकरे बाद में सौकेरे माज धोई लियो, खाना पानी बनाई लियो, ओकरे बाद में चलो कुल काम काज कई के हाली हाली 2 बीघा है फटाफट काट लिया जाए, नहीं तो जाना थी सबका ही कटि गा है, हमरे सबके बाकी है, तो नाई ठिकाई ना। यहाँ कहूँ एक लहर वहर पानी बरस दे तो बेकार हो जाए कुल गेहूँ हमरन का। तो चलती हूँ बहिनी, कटवाई ले तू हाली हाली सब जनी मिल के। अरे सासू अम्मा, कटवाए नाई तो जाब कहाँ से? लेकिन हे सासू अम्मा, ये छोटकी से आए रहन कहा, ये गोड़वा देखती उठत नाई बा, बिचुल गा है सासू अम्मा। का करी, चली नाई पाई तो बहुत जोर का पिरात है। तो सोची तो कैसे खाना पानी तोहरे लोग के दे पाइब। हाँ? अरे दुलहिन, तोहरे गोड़वा में का होई गए? हाँ? ए सासू अम्मा, गए रहन लौटाए, आवत रहन वही मेड़िया पे बिसुल गए। बहुत जोर के पिरात है, ये छोटकी और मझिलकी के देखावत रहे। लागत बाटे टूट गा है, चाहे बिस्कुल गा है रे दादा। चले में बहुत दिक्कत हुआ था, बहुत दिक्कत। अरे सासू अम्मा, पकड़ा नहीं, बाहर आए, जाबन तोहरे ऊपर आ। अरे दुलहिन, संभाल के, संभाल के दादा, जा तू अपने कमरा में आराम करा। रह दे, हमरे सब काट के लिया जाई दादा, का करे खाए, बेचारी के नरक होई गई ई उमरिया में। जाओ, जाओ दादा, तू आराम कराओ, तुमसे कुछ ना अब हो पाई। ठीक बा सासू अम्मा। ए छोटकी, ले चल हमें छोड़िया। कह लिया, बड़की जीजी तो बहाना बना ली, अब हमरे सब कैसे कौन बहाना मारी, समझ में नहीं आवत है। यह देखा बुढ़िया जात बा, कुछ हमहू का करे के पड़ी। ई का गिरा घम से? अरे दुलहिन, दुलहिन का होइगा तुम्हें? ई कैसे गिर पड़ी हो? ए दुलहिनिया, दुलहिनिया रे। सासू अम्मा, का होइगा? अरे दुलहिन, कैसे गिर पड़ी दुलहिन? का होइगा? चक्कर कैसे तोहरे आइगा? तबीयत नहीं ठीक है? अरे सासू अम्मा, वो कहे ना कि हमरे महीना चढ़ गए, चार छह रोज, तो लागत बाटे इसे कमजोरी की वजह से गिर पड़ेन। हाँ, सासू अम्मा, हम तुम्हें बता नहीं पाए, तो दादी बने वाली हो। ये दुलहिन तो बहुत बड़ी खुशखबरी है। बेटउआ रहबे करा। अब कब से नतिया हमार कहत रहा कि हमार बहिनिया कब आई, बहिनिया कब आई, बहिनिया के बेरी आई गए। बहुत अच्छी बात है दुलहिन, लागत बा वही से चक्कर खाई के गिर पड़ी हो। हाँ सासू अम्मा, वही से चक्कर खाई के गिर पड़ेन हम। ये दुलहिन, तो अब थोड़ा काम बूत बहुत संभाल के करू, गड़ू अड़ू ना उठायू। और सिवानी वानी जाए के तुम्हें कटैया टैया करे के ना जरूरत बाटे, रह जाओ, हमरे सब कइ लिया जाई। हमरे सब की है सासू अम्मा, अब बड़की जिजिया नाई कइ पइहन के गोड़ बिसुल गा है, अब हमहू ई हाल में हन, अब बची दखिनैया, अब वो अकेले बेचारी कैसे कइ पाई? ए दुलहिन, काहे चिंता करे तू? और अकेले काहे हई? आए नाही हमार बिटिया लोग, कहिया दिन रात करती ही। हमार बिटिया लोग साथे साथे कटवा ली है, कौनो बात नाही है। हाँ, नाही बियाह भय रहा तब नाही काटत रही। अरे अम्मा, लेकिन नंदी नंदा आई कटैया करे, 4 दिन के आई, का सोचिहैं अपने आप में कि देखो, हमसे कटैया करावथिन तो नाही ठीक परी ना सासू अम्मा। का नाही ठीक परी? हाँ, उठाए उठाए चाउर, धान, गेहूं कुल दिया था, तब नाही ठीक परत है। और बिटिया हमार हुआँ कहूँ हम बियाह कर दियन तो केहू खाते बेच दिया है। अब हईन तो करत ही, नाही होतिन तो ना तोहरे लोग करती धरती कैसे नीक बेकार। अब जब हईन तो कौन बात है? हमार बिटिया ऐसा नाही, बहुत काम करुन तू ही। हमार बिटिया कुल काट वाट ली है, तू चिंता ना करो, दुलहिन बस आपन ख्याल रखियो। ठीक है सासू अम्मा, जैसन आपका इच्छा। क्या हाल लियो? सोचा रहन हम करब पेट के बहाना, यहाँ ललके जीजी गिर परी। का बताई दादा, उन्हीं कई के बहाना बैठी गई, अब हम कौन बहाना मारी? हमें तो कुछ समझिए में नहीं आवत है। अब तो हम फंस गए दादा, कहूँ हम ही के काटे के पड़े ई नगिनियन के साथे मिल कर। नहीं, नहीं, हम ना जाब काटे वाटे, हाँ, नन के साथे अकेले काट लिए ठीक है, लेकिन ननन के साथे बिल्कुल ना जाब काटे, कुछ तो हमें करही के पड़ी। अरे बाप रे बाप, अरे दादा, अरे राम हो, परी कुल यहीं बाटी, अपन कुल करिहे धरिहे, तोहरे लोग के जरूरत नाहीं है करे धरे के। जाओ आराम करो दुलहिन, जाओ दवाई वाई खाइयो, ओकरे बाद आराम करो, लेटा बैठा। भौजी, ए भौजी, संझा होइगा, ले आ नाश्ता पानी। भौजी, कहाँ बाटी कुल भौजइया, सुनत नाई बाटी, हाँ? मने साँझ होइगा, नाई जानी कि नंदी नंदा का नाश्ता पानी का जून होइगा, लाओ दे दे। कहाँ बाटी तीनों भौजइया हमरे? हम्मल जान न दीदी, इन्हन का छाती फाटत है हमरे आइ गया हन, कमा उमा करे पड़त है ना। हाँ, परेशान है इन्हन के पीछे, न ते बोलत नाही कि हाँ बहिनी का हुआ है, सुनत नाही कौनो। भौजिए, ए भौजिए, अरे सुनत हयू? बहुत यस भौजाई देखे, लेकिन इन्हन के तरे तरे। पता नहीं अम्मा कैसे इन्हन के बर्दाश्त करत ही। हमरे सबके जगह पे ना, तो एक दिन में खदेर उठाई। हम तो कही तो दीदी चलो एक साथे बुलावा जाए, तब तो सुनी है। अरे बहिनी लोग, का जाता जनावत हिउ, का चिल्लात है कंटैयन खान, आ? अम्मा, कंटैयन खान का चिल्लावा जात है? मने कतना जून होई गए, चाय पानी नाश्ता मिली कि नहीं? अतना जून तो हमरे का नहीं का खाए लियत रहन। आ जब से आए नैहरे तब से भूखन मरी था, भूखन। बताओ ले हाल, नाश्ता पानी नाई के पूछे वाला है। जाओ अम्मा, यस नाई मन बढ़ावे चाही पतोहन के कि कपारे पर चढ़ के मूताई। मने अम्मा हमरन के कौनो कदर है नाई बाई, हैं? अरे बहिनी लोग, बात कदर के बात, ई कुल के नाई बात है, जानू। एक ठू पतोहिया पेट से होई गा है, तोहरे लोग के भतीज आए वाला है, हाँ। अरे अम्मा, एक ठू का भतीज आए वाला है और दू ठू का होई गए, मर मराई गई का? उनके सब चाय पानी नाई बनाए सकत ही? और का मने इतनी मोट तगड़ी ही का करे कि कौनो दिन रात कती दहिया भर देखाए, कमा नाई देखाए चाही कि ला फटाफट कई के ला बनाए चुनाए के नंदी नंदा के सामने पहुंचाए गई। हाँ, का करत ही मत कहू। घुघुट्टा रोग सिर्फ घुघुटवे काढ़े जानत ही एक बीता के, वही नहीं सोचे चाही कि लाओ, दई दई नंदी नंदा हुआ चाय पानी नाश्ता के जून होई गए। या बहिनी लोग शांत है जा, चार रोज के आयु, कर कर, कर कर, कर कर, कर कर मारे हो, मचाए धरे हो। अरे बहिनी, एक मिली के बड़की पतोहिया बड़ा बिस्कुल का है, और मिली के पथरी रहा उभरी का है, और मिली पेट से होई गई, तीन का तीनों बेराम होई गई, जानियो। तो हमारी अब खाना पानी के बनाई? हाँ, जब उनके लोग बेराम होई गई तो तोहरे लोग पुतवा लोग, और के बनाई? और के बात है? तोहरे लोग है तो तोहरे लोग बनाईबू। हाँ? का बात है? हमरे लोग का बनावे परी? अरे, जौने मारे हमरे सब जून को के भाग के आवा है, अब फिर हमरे सब चली मुड़िया भतवान में लपटियाई। अरे बहिनी, आखिर नंदी नंदा कब कामे आवत हिन, आ? भौजाई हिन बेराम होई गइन, त तोहरे ही सब कह धइयो, का करबू? जाओ, जा बहिनी लोग, पहिले नाई करत धरत रहो, असमन जन हमार बियाह नाई भा है, कुंवारे है, हाँ, चाहे नैहर देखो, चाहे ससुराल देखो, बात यह का है, कौनो दूसरे गाँव के नाई, वही घर का ही हुआ। काम करे वराते, काम देखे ताके या गुस्सा करे नाई वराई। जा, जा बहिनी, चूल्ह बार के, अधे जो दाल भात, सब्जी, रोटी कुल होई जाए, जौन जौन खाए के तोहरे सबके मन कहे, जा बनाए बनाए खाओ, कोनो रोक टोक नाई बाटे। जानी बहिनी, अब निपकाए दो, बेचारी लोग बीमार रही, चार छह रोज के बात है, तोहरे सब निपकाए दो, नहीं है कहिए देखो, नंदी नंदा आ रही, और नाई कहीं कि लाओ निपकाए दे बेचारिन का, तो जौधी खाए बहिनी, तौधी तो कई का खाए लियो। हाँ? कई का खाए परी? हमरन का बनावे परी? गाय भैंस पानी में। का कहती बहिनी, बनाइबू ना खानवा, हाँ? केहू मुँह ना देख के, अपने महतारी के मुँह देख के कम से कम बनाए चुनाई लियो। करबू ना, हमें विश्वास है, हमार पुतवा लोग बहुत काम काज करत रही, अपने घर में करत ही, जंगल चोर थोड़ी ना है तोहरे सब। हाँ, तोहरे सब इतना काम करन तू ही कि पहाड़ उठाई धई लेबू। बहुत अच्छी हमार बच्चा लोग, हम जानी था महतारी के जवनिया नाई कटबू। हाँ, अपन का जौ दिन, जय दिन रहबू, तय दिन कई के खाबू। ठीक है अम्मा। जाई देखी मझिलकी पतोहिया के लगहा रोगहा न लागे, चून न सादर बांध देई, प्याज उआज धई के कुलिए। हाँ, नहीं हर हर बाहरे भीतर जात बाटी, लगहा रोगहा लपटिया जाई तो दिक्कत हो जाई, जाई बांध देई। ये छटकी, हमन के किया करे पानी त नाई फिरी गा। मने इतना मुसीबत से भाग के आवा गया रहा, बहाना बनाए बनाए मर्दन से लड़ी लड़, और यहाँ देखो, जकरे ऊपर घुमनवा कई के आ रहन, तही बेराम होई गए। कैसे कुल काम बूत होई हमरन तीनन से? अपन ससुरार तो संभारी नहीं जात रहा, चली नैहर संभारी हमरे सब। ससुरारियो मरी जरी, नैहरो आए के मरी जरी, हाँ? अब का करबो दीदी, जब रहे के तो बनाए के खाही के परी, जब नगिनिया बेराम होई गई तब। घर में लड़ाई रोज करबे, बलम केहू से न डरबे। घर में लड़ाई रोज करबे, बलम केहू से न डरबे। घर में लड़ाई रोज करबे, बलम केहू से न डरबे। ननद बनी नागिन जो फुस करे जइहैं। हाँ? ननद बनी नागिन जो फुस करे जइहैं, सैया हाँ, हम जानी था कुल मकसद इनन का। सोचा थिन कि ऐसे काम कराइब इनन से त हमरे भाग जइहैं, तो हमरे सब भागे वाली में से नाहीं हैं। ई काम काज में से कराई भगा सकत है, वैसे भी अपने ससुरारी भी कई कई खाए के रहत है। हाँ, उ तो हम कटैया के नाते हमरे भाग के आए हैं, मेन कटैया रहा, और या तो काटे दावे के नहीं बाटे, यही से भागा तो नहीं जाई, चाहे जितना मन कई का खाए लिया जाई, लेकिन भागा नहीं जाई। हाँ, ससुरारी से तो जानो ठीक है, यहाँ भतार काटुन के मकसद हम सब समझी था। उहे बतिया है दीदी, और कौन बात बाटे? हाँ, सिर्फ इनरे मन के भगावे चाहती काम कराए कराए का, लेकिन हमरे नहीं भागा जाई। हाँ, कटैया दैवे यहाँ से तो ठीक है, कम से कम हूँ कई के खावा जाई, हूँ कई के खावा जावा जाई। भतार काटिन के जियरा जुड़ाई गा ना, सोचा था इन देख नहीं परी, कई के नहीं देख पाई। लेकिन हमरे से जांगर चोरवाए का है, जांगर लुकवावे, तो हमरे से हम ही लुकान रहब, नहीं जाब अपने ससुरारी, नहीं जाब। उनके सबके मकसद कबो ना कामयाब होए देब, कबो नहीं। बताओ ले हाल, ससुरे में कई के खाओ तो चलो ससुरे में कई के खाओ, आओ तो नैहरो कई के खाओ। यस तीन तीन भौजाई रहे, लानत है अइसन भौजाई टौजाई भगवान केहू का ना दिए। ए गुठली, इन्हन हमरन के देखी ना, जर सुलुग गइन। इन्हन के कपार दुखात है, हमरे सब यहाँ बाटेन। हाँ, इन्हन हमन के देख के जरत ही जरत। वही चाहे जरा चाहे सुलगाओ, हमें जाए वाली में की ना है भाई। हाँ, जल्दी कटैया छटैया सटैया होए ना जाए, तब देख हमें सब यहाँ से निपका ना जाए। हाँ, जो निपकावे के सोचे ही, तोरे सबके मकसद कबो ना कामयाब होई, कबो ना। ए चंपा बहिनी, मटका पराठवा लाओ, मटका पराठवा ताके कत्ती बनाई हूँ, लाओ खाई अलुइया भर के जौन बनाई हूँ, मुँह में पानी आवत है। हाँ, देत है, अबही तक हमें खाए का मटान है, अबही मटका पराठवा खाबो ना, त और चल बधा चाड़ बनबू, याओ, तनी थोड़ ना खायू। ज्यादा ज्यादा खाई जैसे घर दुआर फरुआवे के पड़े। अरे बहिनी, घरे दुआर फरुआवे पड़ी त तहार लागत नाई लागी। हाँ, तहार भैया लाए हैं डोली कहार उठाई के, त वनही घर दुआर फरुआइहैं, वनही जहाँ मन तहाँ रखिहैं, चाहे कुरिया में रखिहैं, आ चाहे पक्का में रखिहैं, वनही जाने। हाँ। तोहरे सबके कुछ नहीं में जाई, तोहरे सब सिर्फ दुई रोटी बनाई के जल्दी खाई, तब दियो खाई। हाँ, नहीं का। ए बहिनी, बड़की जीजी मटान आई, हम त नाई मटान आई ना, हमर ददिया, चाहे तोहार भतीजी हुए, चाहे भतीजा हुए, अच्छा खाए रहा तब त खलाइबू, मुँह के लाल गाजर रही, दिया हमें, हमें दिया हम खाई। ए बहिनी, सबका देता है त हमहू का दे दियो, हमरा बड़ा मन कहा था, नीक है, अच्छा अच्छा नीक नहर अब बनाओ, तोहरे सब आई हो ना, अब नीक नीक खवाओ, काहे से हमरे बेराम होई गई ना। हाँ, हाँ, खवइबे करब, काहे ना? काहे कि तोहरे सबके हाथ गोड़ त सुलुग गा है, नंदी नंदा के खवावे का बनाई के। अब त हमरे हिन के खवावे के तोहरे सबके। उल्टा हुआ था घर में, उल्टा। यहाँ नंदी नंदा के भौजाई लोग बैठा खवावत ही, और यहाँ देखो, भौजाई लोग के नंदी नंदा बैठा है, हमरे सब खवाए थे। जाए भौजाई के जय हुए। हाँ बहिनी, अब जय होबे करे, का करी, जब बेराम है तब। अब ठीक हुआ तब, जब ठीक हुआ तब खाई हमरे सबके हाथ है, और का कही। तब दिक, जब दिक बेराम है, तब दिक बनाए बनाए दिया। नहीं, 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 खाओ, खाओ, जरूरत नहीं बाटे तोहरे सबके हाथे बना बनावा खावे के। हमें सबके कहाँ नसीब में बाटे। खाओ, खाओ तोहरे सब, तोहरे सबके जल्दी खाई, तल्दी खवा, बना बना खवावा जाई, खाओ। Thank you बहिनी। यह देखो, अबे तक हमार बिटिया सूती ही। कलिया बताई ना पारिन कि बहिनी सौकियरे उठे, सौकियरे खाना पानी बनाई लियो, माज धोए सहित लियो, ओकरा ने जाके बा काटे, लेकिन बताई ना पारिन। त ला सौकियरे जगाई दी, कदी जाए बनाए ना लिए, ओकरे बाद में चले कटवा लिए, साथे साथे हाली हाली होई जाए। हाँ, पता ही हमार बेचारिन जाई नहीं पइहे, कुल दुखियल होई गई, बेराम होई गई, अब कहाँ से? अब हमरे ये बिटियन का सहारा बाटे, यही कटवा लिए फटाफट, होई जाई। हमार बिटिया वैसे बहुत काम करन तू ही, उनके धई के किनारे कई दी है। बहिनी, ए बहिनी, गुठली बहिनी रे, उठ, उठी। का हो अम्मा, का गोरावत हो? सूते दियो ना। अरे बहिनी, अब कहाँ सूते का मौका बाटे? उठो जल्दी जल्दी, जाओ खाना पानी बनाई लियो, ओकरे बाद में जाए के बाटे। कहाँ जाए के है अम्मा, वही कहाँ ससुरारी जाए के है? हाँ, तुहू परेशान करती हो, कहूँ नहीं आवे जाए के, हमें सोवे दियो। अरे बहिनी, ससुरारी नहीं, काटे जाए का, काटे। का कहती हो अम्मा? काटे जाए का? हाँ, हमार बच्चा, अब तोहरे लोग का तो सहारा है, पतोह लोग बीमार होई गई तब तोहरे से चलो फटाफट कटवाई लियो, कितना है ये है? हाँ, ज्यादा नहीं बाटे, चलो फटाफट कटवा लियो मिल के। ए चंपा बहिनी, बसंती बहिनी, उठा, उठा, चलो, काटे जाए के बाटे, हाली हाली बनाई लियो खाना पानी, चलो चल के कटवाई लियो खेतवा बरिया, फटाक से होई जाए। अरे अम्मा, ई का कहत है, पगला उगला तो नहीं गए? हमरे सब काटे चली, मने हमरे सब का बियाह शादी होई गया, अब तो छुट्टी दे दे, अब हमरे सब नहीं काट वाट पावा जाई। हाँ, हमरे सब अपने ससुरे नहीं काटी था, तो नैहरे काटा जाई। हाँ, तब का अम्मा, हमरे सब का आदत छूट गई काटे वाटे वाला, हमरे सब अब नहीं काटे वाटे पावा जाई अम्मा, हमरे सब का ना लेके जाओ। हाँ, खाना बनाई था, वो तने बहुत बड़ी बात है, अब हमरे सब काट वाट नहीं पावा जाई। अरे बहिनी, लोग का आदत छूट गया तो आदत फिर से बनी जाई, कौन बात बाटे, हाँ? चलो उठो जल्दी से, माज धोई लियो और खाना पानी धर दो, होई जाए और सब खाए पी लियो, थोड़ा मोर जोन भूख लागल है, टिफिन पैक कर लियो और चलो साथे मिलके काटाई। हाँ, अपन कौन बात है, कैसे काटे, कौन आदत के बात बाटे, फट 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 मारो, कट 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 जाए। हाँ, चलो हम सिखाए दे बनाए आई तो फटाफट तैयार हो जा सब जनी। महतारी बात नाई कटबू हम जानित है, अब मनई तनई लगाए बहुत रुपया लाग जाई। ई सब तोहरे सब हाई अठू सहारा है, नाई होती तो अपन लगइबे करतन मनई तनई। हाँ, पतोहिया बेराम होइ गई नाहीं, 2 बीघा का, ओने 6-6, 7-7 बीघा कुल अकेले कुल काट दाएं, कुल धई दिया। हाँ, हमार पतोह बहुत लायक ही। और हम जानी त हमार बिटियो बड़ी लायक है, उन्हन से कम थोड़ी ना है। चलो बहिनी, चलो, जाओ, जल्दी से अपन नहाए धोए लो, बरस मंजन कर लो, कुल काम बूत हाली हाली निपटाए कर और निकल चलो काटे, नहीं घाम होइ जाए ज्यादा। हाँ? कुछ आज काट लिया जाए, कुछ बिहान काट लिया जाए, कुछ परसों काट लिया जाए, ऐसा लगातार 3-4 रोज काट लिया जाए ना, तो कुल खतम होइ जाए। मनई तने जरूरतो नाहीं पड़ी, आखिर तोहरे सब कौने दिन रात करती हो, आ? एक एक बोरिया, दू दू बोरिया भेजा करत है घरा, का करे के? त यही से जब रही तब तो भेजाइब, और रुपया पैसा मनई तनी दे दे तो खतम होइ जाए, नाहीं जानती हो। वो रुपया पैसा तोहरे सबके हमरा दे दे, कुछ कामे आइ जाए, कौन फायदा मनई तनी के दिए। अब चलो बहिनी, चलो, लेट ना लगाओ, चलो काट आवा जाए फटाफट। ठीक है अम्मा। जाए हमहू हाली से नहाए धोए ले। हाँ, सौके रही नाते जगाए देन कि हाली हाली होइ जाए, और हाली से निकल जावा जाए खेते बारी। जौने नाते घर से भाग भाग आवा गए, काटे दावे के नाते, अब उहाँ मूड़ी पे हमरा सबके पड़ी गए। अब का करा जाए रे चंपवा, ए गुठली? अरे दीदी, तोहरे सब तो जानो कट्टो अट्टो ही, हमरे ससुरारी वाले हमें खेते तो नाहीं ले जाते, हमसे नाहीं कटवाते नटवाते, तो हम कामचोरई नाते भागी आए हैं, काम ना करे पड़े, लेकिन यहू हमें कमाई करे पड़त है। अब का करा जाई, कुछ समझ में नाहीं आवत है। अम्मा के मना तो नाहीं कर पावा जाई। अब लगातार हमें सब चली खेते काटी, मोटका भैंसिया, गरहर का घुघटारो, इनका सब बेरामी धैली समझ सके आवता है। नाहीं, नाहीं, हमें सब नाहीं काटे वाटे जाबे, हाँ, नाहीं काहे। ऐसे अच्छा कि हमार ससुररिया रहा, नीक बेकार अपन, अगर हम वहाँ काटब, और वहाँ खवाए बनाई सबका तो हमार ना होई, और यहाँ काटे का, और यहाँ खवाए बनाए कौन हमारे सबका नाम नतीजा होए वाला है। हाँ, मोटका और खाए खाए पलिहा और पदुरइहा। ऐसे बढ़िया हमार ससुररिया ठीक है। सही कहा थी दीदी, ऐसे बढ़िया तो हम सबके ससुररिया ठीक है। मर जर के सूता गए, 4 बजे आई के हमार माई, माई हुआ कि दुश्मन हुआ, एक जगह चली गई, चलो काटा है। हम तो भाई जाइत बा अपने सुसुरारी, हम न काटे, हम न काट पाइब। हाँ, हमसे ई कुल नाहीं हो पाई, हम तो जाइत है। हम जाइत है। अरे ई का बहिनी लोग, हंसिया खुरपी उठावे के जगह तोहरा सब बैग उठाए उठाए लिहियो, हाँ? काटे नाहीं जाबू हमरा साथवा, खेतवा में? ऐसे हुआ कहीं बिटिये कि अगर माई कोनो काम कहि दे तब बिटिये बैग उठाए लिए, ससुरारी निकल लिए, हाँ? ऐसे करबू बच्चा? कैसे तोहरा सबके एक एक बोरिया भेजाए के बा हमरे सब काट दाई के, तब नहीं सोचत हो और उठाए लिहो बैग। अम्मा, उ बात नाहीं है, 2 बीघा का हम 10 बीघा काट के दे देई, लेकिन उ का है ना कि तोर दमादी फोन लगा लगा हमसे झगड़ा करत है कि अगर नाहीं आए जाती हो ना, हमरा के कटैया बाकी बा, तो कहती अगर नाहीं आए जाती हो तो तुम्हें हम तिलाक दे दिया, बनाए चल के पूरा खेत काटो। तब बताओ अम्मा, हम यहाँ काटी कि अपने घरा काटी? तू ही बताओ, तू चाहती हो कि जिंदगी भर के हमार बोझ उठाइबू? नाहीं ना बिटिया, के रख पाए है? तही से अगर हम नाहीं काटब ना तो हमें तलाक दे दिए, हमें छोड़ दिए अम्मा, इस हमें जाए परी काटे। हाँ। हे मोरे मैया हा। अरे चंपा, तब तुआ कौन मजबूरी है? हे अम्मा, ते ना जनते हमार मजबूरी। सुन, हमार बुढ़िया बड़ी बेराम है, अब बेचारी कुल सारा घर का काम काज करत है। बिहान के भगवान ना करे ओका कुछ हो जाई ना, तो हमरे ऊपर अंजाम धे उठी कि गए तो रही नैहर करत रही, महतारी हमार इतना बेराम रही। इस अम्मा, हम चाहित कि हमरे बुढ़िया के कुछ ना हुआ, हमरे ऊपर इंजाम ना धरा, इसे हम जाइत है अम्मा, जाइत है। गुठली, तुआ कौन मजबूरी है? ए मौका है ना, तोर दामाद बाबू आए गए परदेस से, तो कहिन कि आओ फौरन घरे, हाँ, नहीं तो फिर हमसे बुरा के हुआ ही नहीं। तो हम कहन कि अम्मा कहत रही कटावे वटावे खाए, तो कहत कि हमार मेहरारू काटी, जिंदगी में हम कबो खेतन पैर नहीं धरान, और तू चल के वो नैहरे में कटबू, दिमाग खराब है, तो यही से हमें जाए परी अम्मा, हमें माफ कर दे, नहीं काट वाट पाई। ए अम्मा, तब हमरे सब चलित है ना, नमस्ते अम्मा। नो चलित है अम्मा, नमस्ते। चलित है अम्मा, नमस्ते, अपन ख्याल रखियो। जाओ, जाओ बहिनी, अपने अपने घरे दोहरे, तोहरे सबके कौन सहारा है, जाओ। अब का हुई, कैसे खेत वेत कटाई, कुछ समझ में नहीं आवत है। ये सासू अम्मा, काहे चिंता करत हो? तोहार अभी पतोहिया जिंदा है। हाँ, कैसो न कैसो होइ जाए, तू चिंता न करो। हाँ, आज नहीं कटाई, बिहान कटाई। पौधी के मलहम मलहम लगाए के कैसे सही कइले बा अपन गुआड़, और दखिनहियो का पेट सही होइ जात बा। धीरे धीरे हमरे सब काट लिया जाए, टेंशन ना लियो जानियो। हाँ, दुल्हन लोग तोहरा सब होनहार तो हइया है। ठीक, हमार पुतवा लोग काट लियो धीरे धीरे। आ नहीं, एक आध ठो मनई मजदूर लगवाई देबे, वो कटाई ली, फटाफट होइ जाई। हाँ, अब तो टेंशन मुक्त होइ गए हम। जौने हाथे गोड़े आ रही भतार काटौ लोग, वही हाथे गोड़े दौड़ी अपने अपने ससुरारी। हाँ, जांगर चरुआ चरुआ रही लुकाए नहीं अरे। हाँ, भागे रास्ता ना पाई। वह अपने महतारी का अपजस लगाई के कि हमार महतारी अवाची ही। बताओ ले हाल, हमार बूढ़ा इतनी चंगी है, हष्टी पुष्टी तंदुरुस्त ही, ठीक ठाक चलत फिरत ही, और कहत बाटी कि अवाची ही। बताओ ले हाल, अपने महतारी के केउ ऐसन कहत है? जीता जी अपने महतरिया के मारे के अनेरे उतारू हूँ काम के आगे। छी, ऐसन नंद फंद। अरे जीजी, जब अनेरे अपने